भगवान, हमार भैया भौजी हमार बियाह कहाँ लिया करिन, ना यहाँ एसी बा, ना कूलर बा, बस खाली बुढ़िया कहत बार बार, "चल बेहन लगाओ, चल बेहन लगाओ।" हम कैसे बेहन लगाई, हमरे त नाय आवत बाटे। बतावा सब जनी, हम कैसे लगाई? हमरे ई कुल ना रखा, खाली हमरे मोटाई के वजह से लिया के हमें यहाँ बहाए दिहिन। ऊपर से हमें चूल्हो पे खाना बनावे पड़त, कुल बनाई गई, तबो बुढ़िया के मुँह नाय सोझ बा। अबे कहूँ से आवत होए बुढ़िया, बतावा। एक जनी है ना, माँ सुनबे नाय करते। कैसन बड़की ते रोवत है रे? तोके कहे खेतवा में चले के बेरनवा डाले के आए, कुल मनई लगा है। तैं बैठ के रोवत है, तोर भाई बाप ये सिखाए हैं, तोहे एसी चाहे कूलर चाहे? अरे तनी एसी कूलर वाले रहो, तोहार बाप भाई काहे दिहन नाय? एके टुटही खटियो नाय दिहे हैं सोवे बिदा। तने का दिन बड़ मनई घरे खाई, बड़ मनई घरे खाई। ज्यादा उठा लागे ना, चले जाओ अपने घरे दुआरे। यहाँ हमरे किहाँ ठिकान ना बा जानू, हमरे किहाँ रहबू त करे के होए। बस हम इतने कहत हई। और तुहे रोए गाए से काम ना चले। बतावा भैया लोगन, ये काम नाय करत हन, कहत हन, "हमरे नाय आवत, हमरे नाय आवत।" हाँ, केउ पेटे में सीख के आवत है? हे देखा अम्मा, हमरे बाप भाई चढ़ू जिन, जानू कि नाय, तो हाँ, तुही लोग कहू हमें दहेज ना चाहे, हमें लड़की पसंद बा। हमें का पता तोहे सबके अंदर अंदर लालच बा। मुँहे काऊ कहू, आड़े काऊ कहू, हमें का पता। न तोरे घरे में दिया लेसाने बिदा, न मोमबत्ती बा, न लाइट बिजली बा, न कुछ बा, तू सबे कैसे रहत हो? हम कुकुर बिलार ना ही, हम मनई ही जानू। और रही बात एसी कूलर के, देखे अगर पंखो हो तब मनई बिताई लेते। इतने बाप भाई के लागन बा ना, चली जा अपने भाई किहन, देखी तोहर भाई किहन कितना ठेकान तोहर लागत है। अइबू तू ही। हमरे भाई किहन बहुत ठेकान लागे जानू, हम जाते ही अब, आ तू ही देखते देखबे करबू, जौन ना तौने देखबू, देख लूहू। हाँ, जो, जो, हम अपन कई धई लेबै, जो देखी तोर बाप भाई कितना तोके साथ दे देथिन। हम हो जाती भैया हमारे को अपने भौजी किहन, माँ भौजी हमें इतना मानत हिन, और एक हाथ ही इतना तेज जाती वहीं रहा। जानू बिट्टू के मम्मी, जना मोटकी सही में बियाह उआह होइ गवा, जना जीव छूट गवा। नाहीं त ये मोटकी हमरे सबके कपारे पे चुरत ना, जिंदगी भर तक के हमार मट्टी पलीद होइ जात है। सही कहत है बिट्टू के पापा, अगर यहीं रहतीन ना ननद रानी, हमार सबके जिया हराम कर देतीन। कैसो कैसो कई बियाह करे तब हम सबे देखावा करी कि बहुत मानित, बहुत मानित है। नाहीं तो अगर ना देखावा करब ना, का पता यहीं आए के अगर रह जाइए ना, हमार सबके जिंदगी फिर खराब हो जाए। भौजी, ए भौजी, भौजी, देखा हम आइगे भौजी, तू हमें याद करत रहू। का रे बिट्टू के माई, ई कहाँ मोटकी कहाँ से बोलत बा रे? ओकर आवाज हमरे कानवा में बाजत बा का? अरे बाजत नाय बा, हे चली आहे साक्षात। देखा कन्नी का कहत है, देखा चली आहे, रिसिया उसिया काटे, देखा पूछा उछा। का बहिनी, कैसन चली आऊ? गवइया साथे ना आए हन का? कौनो काम ओम बा बिटिया? तोहे कहाँ चली आऊ? बताए होतू फोन कइके, हमहीं चला आए होइत। ए, हम्मे लागत ना झगड़ा उगड़ा कइके चली है, काम ओम करे के पड़त बा इनके। तबे ये चली है नहीं, ऐसे ना इनका शकल दिखा दे, देखत ना है मुँह इनकर। नाहीं भैया, हमें ही चूल्हा पे खाना बनवावत रहिन, हमें बासन मजवावत रहिन, चूल्हा पर खाए के ना देत रहिन, तबे हम चली आए भैया। हमके हमार भैया हमें इतना मानत है, हमें कौन जरूरत हमें यहाँ रुके के, यही नाते हम चली आए। ए, बासन न मजबू, खाना न बनैबू का, तो कस के फोकट में बैठा खियाए? आ? केकरे घरे फ्री में खाबू? नैहर नाय हवे तू, नैहर के रोटी घपा घप खाबू, ससुरे के रोटी बहुत गाढ़ होत है। और हम नाय रहत ही तोहार हम नाय फरमाइश सुने, ऐसे हम सुने, ऐसे तुहू अपने घरे दुआरे सुना। सही कहत बा तोर भौजी। जानी बिटिया, जा चली जा बिटिया, अपने आपन घर अपना ही घर हो, तोहार घर हो, ई तोहार घर नाय हो, तोहार हम विदाई कर दिए, तोहार घर उहे घर हो। तुहू हमें सब धोखा दे दिए, वहाँ हमें घर में से फ्रिज के पानी ना मिलत, एसी ना मिलत, पंखा ना बाटे, कुछ ना बा, हम कैसे रहबई? जैसे रह जात वैसे रहबू, और कैसे रहबू? हाँ, 2 साल, 3 साल में अइबू, 2-3 दिन रहबू, तोहार इज्जत पानी करब, तोहार बर विदाई करब। अगर ऐसे रहबू, तोरे लिए हमार दरवाजा ना खुला बा, चली जाओ इज्जत से वहीं। जाओ अपने बूढ़ा के लगे रहा, यहाँ दुनिया भर नौटंकी जिन करा, जानू कि नाय, आए हो जानिए अपन थुथुन लेके। जा दे बिट्टू के मम्मी, समझाए दे अच्छे से, चली जाई, नहीं तो अगर हमार नाक कटवाई ना, हम जहर माहुर खाए के मर जाबे। यहीं अपन रहिहन नीक से, अपने यहीं एसी कूलर के साथे। इतना पैसा कौड़ी लगाए तोहार बियाह शादी करे चली आए होइहाँ, छिनरो नहीं तो। भतार काटो, ई नाय कहथिन जाई अपने घरे दुआरे रही, चली आई हमरे छत मुँह दरे। ए भौजी, होश से रहू, अब बहुत ज्यादा तू बोलत हऊ। ज्यादा बोलबू ना, हमसे बुरा के होए ना, जान लो। तोहरे घर नाय, हमरो घर बा, एमन हमरो हिस्सा बा। अगर हमें हिस्सा नाय को तो केस कइ देब, हो जाबू तू सही। अरे राम रे, केस करे आए हैं, अपन घर संभरते ना आवे, चली आए हैं केस करे। देखत है बिट्टू के पापा, आए हैं केस करे यहाँ। चली जाओ ना, जौन पिटना मारब ना, चलिए जाबू यहाँ से तू। मरबे रे ते हमें, ते मरबे, रुक जो, अब्बे तोहे बताइत हम। ना मार के तोहार हड्डी तोड़ ये मुंगरा के ना, तबे तू का कहू। अरे राम रे बिट्टू के पापा, ये देखा ते नचाए नचाए मुंगरवा मारत बा मोटकी। अरे मोरे मैया हो, अरे बापा हो, एके दाई दाई, ई जाए यहाँ से। पुलिस केस वेस करे के सब ससुरे उसुरे बुलावा, ये जाए, हमें मार के दम हमारा हालत बिगाड़ देत बा। अरे ए मोटकी, छोड़ अपने भौजी के, छोड़। बहुत ज्यादा ते बुरा करत है। अब आए ना, अगर हम लगे जाब ना, कहीं हमहू के मारे चालू कर दे भैया मोरे के, हम तो धीरे से चुप हो जाती, ना तो भाई मारे लगे तो हम का करब? अब भोला, जिंदगी भर खटाऊ, ऊपर से हमें ले जाके भिखारी कियन कइ दुहू, आ? अपने यहाँ राज रजबू, हमार माई हमरो नामे करे हैं। ज्यादा बोलबू ना, तोहे पटक के ही काड़ी नाई। बताओ भैया बाबू लोगन, हमार हिस्सा लेके बैठी हैं और मांगत है तो हमें देत नाई हैं। अब हमें एड़ी टेढ़ी बतावत हैं, हमें कहथिन जा ससुरे रहा, अच्छे से नैहरे रहा। हमार हिस्सा लेके बैठी हो, कैसे ससुरे नैहरे रहा? भैया बाबू लोगन, वीडियो अच्छा लागे तो अपन प्यार बरसाइहन और एक सब्सक्राइब, लाइक जरूर कर देइहन और हमें आगे बढ़ावें ताकि हमें इनका सबके अधीने न रही। बस ये तोसे लोग से दरख्वास्त बा हाथ जोड़ के भैया बाबू लोगन। तब तक मिलब नेक्स्ट वीडियो में, तब तक अपन ख्याल रखा।